काका, हमका स्कॉर्पियो चाहिए। और सुना। हाँ। एसी, पंखा, फ्रिज, कूलर सब चाहिए। और सुना काका। हाँ। हमरे लगे मोबाइल नाहीं ना। हमका आईफोन चाहिए, का जान ला। और सुना काका। हाँ। हमका लड़की चाहे देहा चाहे नाहीं, लेकिन ई सब सामान हमका पहिले चाहिए। और सुना। हाँ, बतावा। सिकड़ी, चैन, अंगूठी का त अभी तक हम नामे नाहीं ले बाबू। हमारा बाप फाट गया बा। देखा बाबू, बियाह तहार ना होत है, बियाह हमार होत है। हमका माँगइ द, बियाह बार बार ना होत है, का जान ला। कुल्लैया। तू चुप रहा। हाँ तो काका। हाँ। और सुना। बताओ। हमका सिकड़ी चाही 50 तोला का, 3 तोला का हमका अंगूठी चाही। आ घड़ी क त नामे लेहे अभी तक। 1 पाव क घड़ी चाही सोने के, का जान ले। हाँ, तोहार बापो कबो देखे रहे ना। बाप के ना, यानी बियाह हमार होत है, हमसे करत है बियाह अपने बेटे के, हमरे बाप से।